तो करे, पढ़े नहीं जाबे? ना जाब। उठ, चल, चल, ना, चल। जान लगी, एकदम तोका हम का से का न बना दे। इतना पाउडर ना लगावा। एकदम सज के जाबे, स्कूल में जाता कि उहाँ जाता, मर गई। ये बे का जानी कहाँ घूमत है, पढ़े लिखे जाए कि ना जाए। आज 3 दिन होइ गए उनका गए, उन्हीं ना बहुरत यहाँ के चली आवे, हैं? दिमाग खराब कर दे यहाँ। गोलियो खत्म हो गई के? करे है। पढ़े नहीं जाबे? आज छुट्टी है। रोज तोहका ससुर के नाती छुट्टी रहत है, हैं? चुप मार के तैयार हो जाओ, सीधे स्कूल चला जाए, तोहका बताइ देत ही। जब तक अम्मी नहीं है, हम स्कूल न जाब, जब अइहैं तो जाबे। कहत ही बात सुन लेवा कर रे। उनका हम बताई थे। पढ़े जाब भाई, अम्मी हइये ना, खाना वो बासी दे देंगे, कहीं ले लग जा। माई हो बाबू समझा ले, हम जाबो ना स्कूल ही। काहे का बेटवा? नहीं, अम्मी का जब नहीं आई है तब तू जाबे न करबे, रोटी बनाई, सब्जी बनाई, तोहका लइ जाके परोठा बनाई आई, लइ जा खाइ ल्या, और टिफिन में भर दे बेटवा, जा पढ़ि आवा, पढ़े लिखे बेटवा मनई अच्छा पोजीशन पे होत ही, पढ़ाई कतौ व्यर्था नहीं जात है, हैं? साहेब सूबा होबे, हमहू जो खुशी होए कि हमार नात। अरे नहीं बेटवा, जा, जा भैया, चल खाइ ल्या, चल खाइ ल्या, जा हमार भैया बहुत नीक भैया, जा। हम जाब ना स्कूल। करे? का है? देख लिया मार रहा। जे नहीं हम कहत है कि जौन बी बी करवा बे, दतुन कूचत बा पिटिर पिटिर पिट पिटिया लइके। कर पढ़े काहे ना जाबे? जइहैं, फुसिलावत है, जइहैं बेटवा मारा जी। फुसिला, फुसिला, तू सबे एकदम इनका बेकार कर दे है यहाँ। ऐसे एक जनी वही बाटी यहाँ 3 दिन होइ गए, नैहरे गई, वहीं रह गई। तो उनका का करी हम, जो तू पठाया तो गई, हम तो जाए ना देवैया रहे। तू ही तो पठाया है। तैयार हो जा, सीधा चला जा, कहत ही। जा भैया। गोदा उठाओ तब, ये ना गोदा उठे। देख ले, मारिए तो हम और न जावे फिर। नहीं, नहीं। खड़ा हो जल्दी। मारा जिन। मारा जिन, माँ भैया, मारा जिन। देख ले, मारता। नहीं, मारा जिन, मारा जिन बेटवा। मारा जिन, मारा जिन, तू मारा जिन, हम पठाउब। अच्छा, ठीक है, जा कह दे तैयार हो जाई, नहीं तो जान ले, इनका हम बांध के टांग देब उल्टा। अच्छा, तू जा, तू जा, हम पठा देब, जा। तू घरे चला, अब देखा तू। जा। अब आया, आ गया ना, तो हियाँ तब लतियाउब तोहका हम। जा, जा बेटवा, मारा जिन, मारे लड़के और गादर होत। गादर होत है ने, पढ़िए ना। हम फुसिला लेबे। देखत क्या आजकल ये पढ़े लिखे कुछ होइए ना, तो ये बिन अनपढ़ कोई का करिहैं? मारे पे हमरे बड़ी मार लागत बेटवा, मारा जिन। जा, अच्छा, ओका तैयार करा। हाँ, जा, जा। सही हम तैयार वो हाल यह है। बाबू। हाँ। अबे तू पिटता यहाँ? हाँ, दुलहिन, हमका या थोड़ से निपटा दी। तो खाओ लिया। हाँ, खनवा खाबे। घरे मनई है रे, को मनई ना मिलता, हाँ। अच्छा। मनई खा लिए ना, को। हाँ, सबको हम भर धरा आना है, लेकिन अब का कीन जाए? रहाई दे, मजे मजे पीटब, और का करी? अब तू अटिया दे, हम पीट डाऊ। चला, ठीक है। चला फिर खा लिया। हाँ, ठीक है, चला। चला, ए दुलहिन, ये बांध दी, अटिया दी, आवत। आवा फिर। हाँ, हाँ। का करी, 4 दिन के काम है, नहीं फिर ओकरे बाद बैठा, इनका हमका आराम है, करे का और का करे का। उहे हाल यह है हो, रोज रोज के इनका नाटक होइ गया है, न जा पढ़े, न जा पढ़े, जब से गए बाटी तब से गए ना आए। तो आज इनका हम करेरे लतिया देब, कायदे से हो जिहे होश में। Oh no! ये पढ़ाई लिखाई कितना महत्व है, इनका पता ही नहीं। आवा। पैसा चाहिए, बता देते हैं। आवा, आवा, देवा, आवा। चल। 20 रुपये देवा पहले। अच्छा, चल। रोज रोज जाए। अरे बेटवा, पढ़े लिखे से नहीं कौनो अफुर ना होता, तुहिन के गुण करे। चलो, पहले 20 रुपये हमका देवा, बता दे। ए भैया, दे जा 20 रुपये बेटवा। 20 रुपये कथा के लेंगे? अरे खाए पी लेंगे, लड़का है बहुत फुसला जाता है, दे जा बेटवा। फुसलाए का एहसान करता है हमरे ऊपर? महतारी बाप के ऊपर केहू एहसान ना करता पड़त है, तू अपने बारे पे करबे, समझ गया कि ना? तू तो बिगड़ जात है बेटवा, हम फुसलाए कौन रकम दे जा 20 रुपये। ई बिना ना जाई था। नहीं जा। ना जाबे त कड़बो करब हम तोका, इहो बताई देत है, आप तोका हम बताई था। अच्छा, लेता दे जा। इनका हाँ, ले, कहीं बिस्कुट उस्कुट ले खा ले रास्ता में। हाँ, बिस्कुट ले ले, चूरी मुरी ले ले, खा ले भैया। चलो ठीक है, खा जा, मांग के खा लेती, नीक बात या। हाँ ना, ले। 10 ही लेके आए हैं तो। 10 ही लेके आए हैं, और का करी? अहे जा, हम तोहका अलग से दे देब, जा, जा पढ़े जा। ए बेटवा, जौने देहे लड़का मान जाए, तोहरे राज में, हमरे राज में न खइहें तो कब खइहें? अरे माई, ठीक आ, हम खाए पिए के ना रोकित, लेकिन कम से कम रोज अपने आप से चले, इनका रोज हूले के परत है। जइहें, जइहें, उनका समझाउब, जइहें, पैसा कौड़ी दे के फुसला लेब, जाए, रोज जाए, गुस्सा जिन हुआ। चलो। अरे हाल ये है। चलो। अब वहीं चलता हूँ, उनहूँ फोन करे। चाहे उनका करा, चाहे जिन करा। तुहन बढ़ाए है उनहू का। अरे अब तनिक उनके केहू रहा नहीं, धान उन रहा, उहो कहीं जाई कटाए। मनई मजूर ना रहेन, तोहरे कई जने यहाँ, हमरे बले कि बूढ़ा था ये यहाँ पोई के खियाई है, तो होकर सुबहित हो रहा था। माई, तू तो बिना मतलब के बिगड़े लागत है। हाँ, माई मतलब के बिगड़ा थी, माई के जांगर धरा बाया। जा, अच्छा, खाए ले तू भाई, हम ना खाब, बाद में खाबे। जा, तू खाए हो ले। जब खाबे तो हम खाबे, भूख नहीं है। चल, ठीक है भाई, हम जब ही तनी गाँव में। जा। ठीक है। दादा, ए दादा। हाँ। छोटू कहाँ गए? का? आज छुट्टी है, कहाँ जाता पढ़े? कहाँ छुट्टी है? हैं? कहाँ छुट्टी है? छुट्टी नहीं ना? के बताइस तोका छुट्टी है? अरे भैया, छोटुआ कही तो छुट्टी है आज। छुट्टी ना है ना, उल्लू बनावत है, चेमऊ बनाए रहे, फंस गए। हाँ? इतना झूठ बोले, राय न देव घरे में अगर पढ़िए लिखिए ना। लिया को जल्दी भेजा। रुक जा, हम देखत है। ए भैया। छोटुआ, ए छोटुआ, अरे, ए छोटुआ। हाँ। उठ सारे, उठ। का भा? अरे छुट्टी है, पढ़ाई है? छुट्टी है। हमका बेवकूफ बरोबर है, मारो भी डंडा, डंडा भाई, एकदम भरता कर देतो। छुट्टी है का भा? चल हम स्कूल में, चल नहा धो। देख, वह देख खड़ा। कहाँ छुट्टी है बताओ? छुट्टी ना है बाटे, उनसे पूछा। कैसे पूछी? तू पढ़े ना जाते सारे? जाई थी। चल, चल, नहा धो, चल। आओ जल्दी। आओ बे जल्दी। चल पढ़े, चल। हम ना जाब पढ़े। काहे ना जाब? हम ना जाब। हैं? ना जाब। काहे का? ये मनई ना पढ़े जाता। चल बे, नाही स्कूल। तोका यार रोके रहे, तमरे किए का करे आया हा? जबान लड़ोगे? जबान लड़ोगे? हैं? ये हमसे कहे कि छुट्टी बा। हम मारा गया ही आज। चला। जा ना जल्दी जा। जान दिया दुल्हन हुआ फोन करत हैं भैया, हमका चार बात सुनावत। अरे चूतिया बनाए बा, हमका कहे कि छुट्टी बा ना, हम खाना ना बना के रखे हैं, सब रही। अरे झूठ बोल बे। कहाँ झूठ बोलते, छुट्टी रही है। जा ना, अच्छा, जा। दुल्हन तू जा घरे काम देखा के बताई। चल तो करना भाई, अब हमार जिम्मेदारी है तो। यार ये इतना नखरा, झूठ बोल, झूठ बोल, हाय। चल, ये खड़ा हो, खड़ा हो, एमू खड़ा, एमू खड़ा। नहा चल, बाल्टी उठा। नहा अपना गोड़ हाथ धोबे। काहे ना, हैं? गोड़ हाथ धोबे। गोड़ हाथ धोबे? हाँ। रोज रोज गोड़े हाथ धोवा तो नहा नहीं जाबे। हाँ? धो जल्दी। धो लेता है। हाँ, धो। तोहार हम सारी रंगबाजी निकाल देब। हम सब पढ़े लिखे गए, एक पत्थर ऐसे ले ली बजड़ी, चला जाते हैं पढ़े। हाँ? का सारे, अबे कपड़ा लत्ता सब बेहतर, लेकिन तोरे पढ़ाई जाए। धो ले। हाँ। और धो, मुँह धो। बाल्टी से मुँह धो, मुँह धो बाल्टी से, मुँह धो। धो जल्दी। हाँ, धो आराम से। धो लीन। धो ले। हाँ। एक मुँह धो ढंग से। और कई? जैसे करियो बांदर। धो लीन। धो ले। हाँ। चल जल्दी स्कूल चल। लेके चल। स्कूलवा ना जाब। काहे ना जाब? स्कूलवा ना जाबे, ए बाबू, एक मिनट में समझ में आ जाई तो। हाँ? अरे, एका जो पैरे ठीक से का बांधे का नहीं? चल, ती बांध ली थी। चल, चल, चल। तैयार करा इनका, ना लेट होता है। ए भाई, खड़ा रहा 2 मिनट। चल, चल। बैठी तक, बैठी। तो जौन कुछ है ना, जौन झूठ बोल के ना, तू जौन ही करता है ना, तोका खराब कर दे बच्चा। ई रुक, आवत। तोका यार रोके रहे कि हमरे घरे जिन आया ना, मान गए रहन सब जने, हमरे अम्मी मान गए रहे। तो का करी, हम फंस गए तोरे चक्कर में। तू ही कहा कि झूठ बोल दे घरे। झूठ बोले तो तोका कह रहे, तो तोका हम मतलब कि कह रहे अपने घरे आवे क्या? हम कहे तैयार होबे तू और का। तू यार आज जाता है यार, मुख फंसा देता एकदम। तोरे वजह से मारो खाए आज हम दुई को। जल्दी तैयार हो, चली। तैयार होत है। चला, मुँह मुँह कर। हमका अम्मी तैयार करिहैं, तू रहे दे। जाते अम्मी तैयार करवा ले। अम्मी के तैयार, अम्मी के बेवकूफे बनाया, अम्मी के बेवकूफ बनाया, हमका ना बेवकूफ बनाओ। तोरे लिए हम अमरा जाई, तोका स्कूल भेज के रह। दे दे, अम्मी हमका तैयार कर देंगे ना। का तई ठीक से मान जौन कही। चुपचाप बैठ, बस। रुक। ई पाउडर ना लगावा हमरे। अरे, उहाँ महकत ओकत रहबे, विद्यालय में जाते, स्कूल में जाते, बस सजा दे एकदम से, हाँ? तेरा जी, रुक, कम। पहले के जमाना रहा ना, हाथ डाल के निकाल लेते रहे, तो बिली से निकालबे ना। रुक, नया लाई एकदम। भैया रच्चो ये आना कानी करा पढ़ाई में। तो हमका बताया भैया, इनका हम जान ले कि एकदम तोका हम का से का न बना दे। इतना पाउडर न लगावा। एकदम सज के जाबे, स्कूल में जाता कि हुआँ जाता, मरगी में जाता। बाबू से बतउबो करब अइहे तो। बाबू तू का बतउबे? हम बताउब तोका। रुक। हाँ। कैसे खोले? खोले। हाँ। रुक, नजर न लागे। हाँ। रुक, ला तारू ला। अखिया में। हाँ, रुक। हमें लगा। हमें लगा। अब तो तोका नजर न लागे दे। आँख उठा। हाँ, ऐसे। हाँ। हाँ। धर वो। चला नहीं हो रे वो। अगर ये मानता न माने होइत ना, नहीं मानता न माने होइत ना, तो तोका मुंडा करत। हाँ? चला हम घुमा बा। दिन में सार माटी उटी में खेलत रहत एकदम पूरा। मारे बाप बार एकदम जैसे भैंसी के बार होत रहे। चला प्लास्टिक ला बानी के दस। ले। ला, घुमाई के। और सीधे स्कूले जाया, अगर अच्छे सुन ले बीच में कतो आ, तो जान ले, तोरे लिए जान ले, हम राजे खड़ा ही काट दे तो। चला, बैग वाला चल। चश्मा लगा ली? ना, चश्मा लगा के जाबे, वहाँ ऑफिस में जाता का? जा ढंग से पढ़े। रुक, ये बस्ता ला, रुक। ले देख, हमें दूध दिया कि नहीं? हाँ? देख। आहाय। हलाई। चल निकल स्कूल। चलो, पहन ली कि नहीं? चप्पल कहाँ बा? ले जल्दी ले। भैया हो, बताया रच कि हाँ वहाँ न हो पावे। नातिया मारे के न चाही, लेकिन का कही। चल जा। सीधे। रहा दे, हम चला जाबे। हाँ, चल, हम देखत है कौन जा। आजा। अरे यार, तोरे बाबा तोका एकदम लंगुरो बानर बना देहन। दोस्त, तो इतना मारे में देखत है, कजरौटा हाथे गोड़े में कुल लगा देत, मुँह देखा पूरा एकदम पोतिया देहन। ये तो पुराने मॉडल में चला जाते हैं तो। का करा जाए यार, खुद ना तैयार हो पाते। देखे, कहे तो जाते जाते तैयार हो जी, कहे नाही तू ना तैयार हो, अपने तरफ से तैयार करब तोका। एका पोंछ लेना, लौंडे सब मजा लेंगे तो। हाँ, पोंछ लेते रास्ता में चल के यार, ढेर लगा ना, देख लेंगे तो वहीं फिर हड़काएंगे, खड़ा है ये तो। पैसो ना ले है यार, 10 रुपये लहा ले रहन है। यार, पहली बात तो हमरे घरे आवा हुआ ना कर, देखा था कितना बिगड़त है, इतना मस्त हम सोवत रहे। काहे बिना? खोज के उठा देहन। पढ़ाई लिखा न जाइए। इनका आज, इनका का मालूम है पढ़ाई लिखाई का महत्व होत है? आदमी पढ़ लिख के का से का बन जाता है। आ इनका खाली नखरा है, खाली सोवे कह दे, घूमे कह दे। हाँ? का बाबू? हाँ दुल्हन गएन। खाना ना खाई। चला जा दे, पढ़ के आवे दे तो भाई दे दू खाना पीना खाए। चला खाए ले, बाद में बांध जाए अब। बांध ली दुल्हन तो होना टे, नहीं तो। कसो काका? और भैया का हाल है? ठीक है। राम राम भैया। राम राम। अबे पिटान ना तो हाँ हमारे, हम सोचे भौजी हमरो पिटा दे तू। कहाँ, हम खुदे मनई हेरत रही, चार पाँच बोझ बचा बा। ले। पाँच बस्ता का अबे और खेतवे में बा। हमरे एक जनी चली गई यहाँ नैहरे, और 3 दिन होइ गए हुआँ कटावत पिटावत यहाँ। हाँ, तो काम तोहरे घरे बा, तो आपन करा लेती, हुआँ पठाया ससुरारी तू। अरे, अब उनके जौन अहा ना क्यों, उनके अम्मा अकेले रही, कहीं कि कटा पिटा देने, उहै जब से का कहा थी, उ गई नैहरे पढ़े ना जात रहा, एक मिला उही के पीछे सबेरे जौन डांटे बोले मारे दुई गोदी आज। हमरे कितना की चाहिन करे रहन है। एकदम भैया आ रहे। हमरे वहीं पठाए तैयार। आ रहा? हाँ, आए ने तो बताए रहन हमको छुट्टी है। वो कहत रहन छुट्टी है, तो हम कहे, "कैसे छुट्टी है रे?" हाँ? लाई गए हमरे बाबू ने हाथ वाथ धोवा, गोड़ ओड़ तैयार करा के पठाए। बल्ब कूटे। आज खाने ना खाइस लेकिन। अरे, इन्हन पता नहीं, हम कहत ही पढ़ लिख लें, कम से कम हम सब ना उतना पढ़ लिख पाए। हाँ? सही कहा भाई ये। हियाँ जौन ते 10 पैसा तरसत रहे, लेकिन यह 10 रुपये दीन है, 20 मांगत रहे। नहीं, हम पैसा वैसा का आदत ना धरा है हम सब तो। पैसा का आदत ना धरा है यही। और भैया के फोन ओन आ रहा? हाँ, फोन आ रहा। ये कहत रहे कि एक आध दिन चल तू पिटाए दे तू। चलो देखा, हमार पीट उठे तब आपन छोड़ के थोरो जा पिटावे। अरे आपन पीट ले, हमार उहे हम रतिये में पीटी थे, उहे रतिये में उहे करीब यार 10 बजे से पीटब तो 11 बजे भे, सबेरहवा उहे 3 बजे आवा की तो। चलो ठीक है, हमार लोग का पीट। जाने भैया, हैं? रात की भैया हमरे घरे के मनई केहू न जाई। अरे त यही बगलिए बा, रात की का हुआ, हमेशा जौन आटे, आए कुछ रहत त हमहूँ त करा दीत, हम त ना रात बिरात लखित। ना, जब हमरे बाबू कहीं तब जब ना हम जाब ना बिगड़ी। भैया, उ सब काम ना है ना, ए बात। भाई, बुरा जिन माने, दिन में होत भैया, ऊँट करवा देब, हम आपके हियाँ भेजवा देब, तू भैया हमरे हियाँ भेजवा दे। अरे, त हम कहे, मान ले रतिये के सैरात है। ना, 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 रात की हम अपन खुद ना पीटी। जा, ठीक है। चल बाबू, खा रहा जाबे का बाद में। चला। आओ। अब खा ली, रात की पिटवाइए धान, ना पीटा पीटा जाए कुछ। 2 दिन से स्कूलो ना गए है, मारो जावे चला यहाँ रहिए बैठा जाए। चला उतला बैठा जाए। वैसे यार बाढ़ बा। बिन लेवा जाए का झूठ झूठ बेचाबो करा था। तोल ले। बेचा चलो झुरवा ले का करे क्या है। अब वहीं बैठा जाएगा तो हूँ। कहाँ यहाँ अगुआ है? अरे तन्ने सोमू चला चला हूँ बैठा जाएगा। अब वहीं बैठे जा के वहाँ नहीं है, दिखाबो ना। बहुत घास हो गया यार। और वही चला बिन लेवा जाए का यार। अगर हम स्कूल के जाते तो वो मार खाते हैं। हाँ यार, कमो ना हम तो। अनन का करता हाँ? लौंडवा निया बैठ के हैं। अब भूख लाग गया है बहुत तेज। 10 रुपया और लेके चला जाते, नमकीन ले खाओ जाते। हाँ यार, पैसों मांगे तो यार बिगड़े लगते हैं। 10 रुपया में लगे है बस। बचो। ने कस बैठा है? औरा खात रहे। बस्ता उस्ता ले स्कूल जाता है? ना ही, छुट्टी होई गई, लौटा रहे। होई गई। छुट्टी होई गई? हाँ। काहे का? हमका ना पता है, छुट्टी दई तो खत्म हो गई गुरुजी के रिश्तेदारी में। के खत्म हो गया? हमरो घर वाला तो स्कूल गा, हाँ? अब वो सब तो ना आए, आई गए इतना जल्दी। जा देखो, 2 घंटा में है। या देखबे घर तो वही है कि अबे घरे से आओ तो ये लाइटिंग है, लाइटिंग से देखा तो तोका सब बैठा है इहाँ। छुट्टी होई गई तो इहाँ काहे के बैठा है? तू जा तो यार, ना खाया का। एका मतलब स्कूल ना गया है तू सब, ना? नहीं। सही से बता दे ना, या जात ही घरे। बतावा जिन यार, ना गए। ना गए ना? जा तू बतौबो कर तू। बतावा जिन यार। का भा? का तो छुट्टी होइ गया है स्कूल में, काहे के बताई ना? कम से कम पढ़ ले, जा, जा स्कूल। कम से कम तू तो है इतना लंबा, समझदार है, पढ़ लिख ले, कम से कम पुलिस में होइ गया, केतहूँ में होइ गया। तू लंबा ही ना तो ऐसे केतहूँ में होइ जाबे, मास्टरे बन जाबे। हाँ, घरे वाले कितना परेशान है, लड़कियाँ पढ़ लें, लड़कियाँ पढ़ लें। हमरो एक मिला है, देखा था स्कूल जाते, तू सब यहाँ बैठा है। जा, जा, तू घरे बताई तोरे सबके। जा, तू तोरे बाबू से बताऊ, तोरे बाबा से बताऊ। अरे यार, रहा तो का मिले बताई की? का मिले? का, इहाँ का बैठा, कितना परेशान है, पढ़ाई लिखाई में पैसा ना लागत, हैं? तोका सबका ही बिना भेज दे हैं स्कूल, इहाँ आके बैठा। आवा चली यार, ना फंस जाए। जाते हम बताउबो करब स्कूल में। स्कूल जाते हम। लेकिन बताउब जरूर हम। अरे यार। रहा दे यार। आओ चला जा यार। हम बाबा हमारे बहुत मरिहैं, और इसे देखा कितना बिगड़त रहे। अब ऐसे नहीं कर चली।